केहू देखत ओखत तो नाहीं है भइया, काहे से कि हमरे बहुत डर लागत बाय। धान बेचे क है, लेकिन हमरे बहुत डर लागत बाय। जाई और कहूँ कलुआ न सार देख ले, नाहीं सुखवा देख ले, नाहीं कहूँ मोटकी से कहूँ कहि दीन इनरे जाई के ना। अरे तो हमारे अमौसा परुआ कुल जगाए दीहें इनरे। आज मोटकी तो जान पाए ना तो हम्मै छोड़ी नाहीं भइया, छोड़ी नाहीं हो, जान लियो। लेकिन भइया बाबू तोहरे लोग से गुजारिश है, तोहरे लोग कहूँ मुँह ना खोले भइया, नाहीं जानत हो सिंगल पसलिक हम बाटी, चेचिस हमार है कमजोर, फिर हम हॉस्पिटलवे में नजर आइब भइया। ई बड़के बप्पा नौके घर का करे आए बाटे, हम समझ नाहीं पाइत हई, कुछ तो गहरा राज बाय। चलो लुकाए देखित बाटी, ये का करे नौके घर पे आए बाटे। हम्मै लाग रे हो देखो, अब हमरे समझ में आए। धनवा कुल बड़की अम्मा कटाए कटाए बोरवा में भर के यहीं धरे ही ना, हम्मै लागत है ये निकाल के बेचही आए बाटे। और ये बड़ा मन परका पाए गा हैं। वह दिन तीन बोरा बेचिन त हम कुछ नाहीं कहेन, लेकिन आज जब तो ये एक्को बोरा निकाल के ले गइन बेचे, तो उन्हें का आधा हिस्सा हम्मै चाही, नाहीं तो बड़की अम्मा से हम जाए कहि दियबै, और यनके दीपावली परुआ कुल हम जगवाई दियबै। भइया बाबू, ये हमरे संगही नाइंसाफी करिन है, आपै लोग बताओ, हम कमाई धमाइत नाहीं अबहीं हई, और बप्पा हमरे पैसा नाहीं भेजिन है, यनही के लगे रहित है, और यनके कुल काम हम करित हई, धान कटवाएन, कुल जतना काम रहत है, कुल घर के इनके हम करित बाटी। और दीपावली में ये बड़की अम्मा कत्ती कपड़ा लाइन, ललका कत्ती कपड़ा लेके आइन, हमरे मम्मी कत्ती लेके आइन, सबके कत्ती लाइन। हमरे फुलगेनवा कत्ती ये कपड़ा नाहीं लेके आइन, ना हम्मै कत्ती लेके आइन। एक ठो हम्मै वो अनार दे दिन, कहत है, "हलो कल्लू, एका छुरछुरी जलाओ तू।" बताओ, ये चोरी चोरी धान बेचे और हम कुछ बतइबे ना करी। ये इतना होशियार बाटे, आज तो मिला हो बड़के बप्पा, आज तो तुहें हम छोड़ब नाहीं। चलो भइया, लइके तो निकरि गएन, केउ देखिस तो नाहीं, लेकिन हम्मै भइया डरे लाग रहत है, काहे से कि कलुआ एक ठू बाय और सुखवा बाय, ई सारे दूनों पीछे पीछे एकदम जासूस होइ गा हैं, मोटकी के जासूस होइ गा हैं। पता नाहीं का मोटकी एन्हें दूनों के दिए दिबाय कि जो हमार कौनो बतिया सहियो रहत है, तो ओकरे समनवा एन्हरे अइसन तोड़ मरोड़ के भइया पेश करत हैं कि अरे वकील एल्हन के सामने फेल भय बाय। तबे तो साला पता नाहीं चलत है, ये कुल धान चुप्पे चुप्पे बेच डारत हैं और बड़की अम्मा कहत ही चोर लइके जात बाय। आज पता चला यनके राज, यनही कुल चोरा चोरा लइके जात रहिन और ऊपर से बड़की अम्मा के सामने ये कहत है कि हो चोर चोरा के लइके जात बाय। अरे कलुआ, तै यहाँ का करत है नौके घरा पे रे? हाँ, यहाँ का करत है? बड़की अम्मा, हम यहीं आ रहेन ऐसे घूमे टहरे। हाँ, मैदाने आ रहेन। अब बड़के बप्पा के देखेन है, एक बोरा धान मूड़े पे लाद के लइके गइन है यहाँ से। काव कहे कलुआ, धान लइके गइन है? तबे तो हम कहित है धनवा के बोरिया कुल कम होत जात बा। कवन दहिजरा के पूत चोराए के लइके जात बा? ये दहिजरू के पूत ये घर फुकनू लइके जाए के बेचत बाटे, लइके बेच बेच जात होइहैं, पुरबहिया कुछ दियत होइहैं, दहिजरू के पूत इनका खटिया निकरन भगौती माई लूट के लइके जाए। हाँ, आज आवे घरे तब बताइत हन हम। आवे, त जाए ना कहूँ कलुआ, त संगरी रहे, तब बताइत हन हम। भौजी पा लागी। खुश रहो सुखे भइया, खुश रहो। अरे, कहाँ रहो, कल्हिया नाई आयो? दीपावली मा अगोरत अगोरत हम कहेन कि कहाँ हईन सुखे भइया, आइन नाई, और कहाँ तू रहो? ए भौजी, चंपा कहीं कि दिया उआ लइ जाए के हर वार धरे के रहा खेते, और सोनहा वाले खेतवा में लइ जाए के धरे के रहा हो, धवाए वाले धरे के रहा, यही कुल के नाते हम नाई आए पाएन, तो दियवे धरे में होई गए 10-11 बज गए, तो हम कहेन काव जाई अब भौजी किहाँ, तो यही के नाते नाई आएन भौजी। अच्छा चलो सुखे भइया, कौनो बात नाई है, नाई आए पायो तो आज परसदवा आयो, सझवक लइके चला जायो घरा, चंपो क दइ दिहो, तुहू खाए लिहो। और सबके घरे परसाद तो बंटवाए दिए रहेन, लेकिन तोहरे भर घरे नाई पहुँच पाए रहेन, काहे से कि दियर होइ गया रहा, रतिया होइ गया रहा, झिनकू बप्पा से कहेन ले जाओ दे आओ, तो वह कहिन कि हमार कच्छवे नाई सुखान बा, हम ऐसे पैजामा पहिन के, लुंगी पहिन के, पैजामा पहिन के बैठा बाटी, कैसे जाई? तब का करी, नाई गइन। ए कलुआ से कहेन त ई पड़ाका पड़ाकी फोरे में बाजा, हम भइया कसम से कहित बाटी, हम्मे डरवाए डारिस ई, हमार कच्चे परान जैसे निकल जाई, हच हच, हाँ। जाओ तो बड़की अम्मा, एतना पड़ाका से डराती हो तू? नाई कल्लू, हम्मे बहुत डर लागत रहा, हमार लागे परनवा हच से निकल जाई दादा, हम बहुत डर लागत है हमें पड़ाका से। अच्छा भौजी, बनवारी भैया नाई देखाए परत हैं, कहाँ हईन? गए हुइहैं भैया, कौनो दीदी बहिनी से मिले गए हुइहैं। नाई सुखे काका, अरे वो नाई जनत्यो, वो बड़की अम्मो के बेवकूफ बनावत हैं। अबहिन का धान लेके गइन हैं बेचे। हाँ, हम देखेन हैं। जाओ मर्दवा सामी, यस वन्हे नाई चाही, मने एक धान बेच जात है। पर कवन मेर का मनई है, हम तो समझी नाई पाइत है। अरे बड़की जिज्जी, यहाँ नवके घर तू का करे आए बाटू दादा? हम तुहे घरे गए रहेन हियरे। हम कहेन देखी बड़की जिज्जी का करत बाटी, खनवा नवा बनाई कि नाई बनाई, और चले के रहा बजारे। अहो देखो तू यहाँ नवके घर पाए के खड़ी बाटू। और हम तुहे घरे गोरित बाटी दादा, ये ललको गए रही हमरे संघरिया। हाँ बड़की जिज्जी, तुहे हियरत हियरत हमरे यहाँ तक चली आएन, कौनो बात है का? काव कही बहिनी, हमार तो किस्मत फाट गए है। अरे हमरे बलम उतपाती सखी, वे तो नन्हवे बिगड़ी गए हो। हमरे बलम उतपाती सखी, उ तो नन्हवे बिगड़ी गए हो। हमरे बलमुआ के सासू जी बिगाड़ी, हमरे बलमुआ के सासू जी बिगाड़ी, दई के रुपैया हो। हमरे बलम उतपाती सखी, वो तो नन्हवे बिगड़ी गए हो। हमरे बलम उतपाती सखी, वे तो नन्हवे बिगड़ी गए हो। हमरे बलमुआ के जेठनी बिगाड़ी, जेठनी बिगाड़ी हो, जेठनी बिगाड़ी। हमरे बलमुआ के जेठनी बिगाड़ी, लइके घूमे बजरिया, बलम मोरा नन्हवे बिगड़ी गए हो। हमरे बलम उतपाती सखी, वो तो नन्हवे बिगड़ी गए हो। हमरे बलम उतपाती सखी, वो तो नन्हवे बिगड़ी गए हो। हाँ, एक ठो बड़की जिज्जी, तोहू गाना याद करे रहत हो दादा, एतना गजब के गाना गावत हो। तोहरे लोग के गाना सूझा बा, यहाँ हमार करेजा फाटत बा। केतना मर जरि के हम धान कटवाए, पिटवाए के ओकरे में ओसाए, कई के कुल साफ सूफ कई के धरे रहन, और दहिजरू क पूत उनका खटिया निकरे, वरना भगवती माई लूट के लइके जाए, और वह लइ जाए, लइ जाए, बेचत है, आवे आज उन्हें तो बताई थे हम। हाँ भौजी, ई बात तो सही है, आज छोड़िउ न इन्हें। का रे कलुआ, ते सही देखे है, बड़े जने धनवा लइके गइन हैं, और जतो कहूँ झूठ बोल्यो, और कहूँ बड़की जिज्जी घरे आग लगावत हो, झगड़ा लगवायो, तो तुहें पटक देब हम, मरी मुराई जाबो। हाँ, यहो जान लियो तू। नाई मम्मी, हम सही बताई थई, देखेन है, अपने आँखी देखेन है। एक बोरा ई ओसरवन धरा रहा, मूड़े पे लाद के लइके गइन है, और हम यहीं लुकाए के देखत रहन, लुकाए के नाते छत पे चढ़ गए रहन। हम कहेन, "अच्छा बड़के बप्पा हमें कहूँ देख ही ना लिए।" तो हम कहेन, "अब बड़की अम्मा आवे तब बड़की अम्मा से बताई।" यहाँ कैसन भीड़ लगाए हो झिनकू क अम्मा, तू कब आई हो यहाँ? नाई तू हमार छोड़ो, तू कहाँ गए रहो, ई हमें बताओ, तू कहाँ गए रहो? अरे यार, हम चला गए रहे भानपुर बजरिया में। का करे गए रहो तू भानपुर बजरिया में? का करे गए रहो, बताओ हमें। जब हम कहिला बजारे चला जाओ, सामान ले आओ, तब तो तोहरे लकवा मार दियत है, तोहरे देहिन जांगर नाई रहत है। तब कहबू कलुआ से मंगाई लियो, फलाने से मंगाई लियो, ढमाके से मंगाई लियो। आज कवन काम रहा तू गए रहो भानपुर बजारे? और ओसरवा में एक बोरा धान धरे रहन, उ धनवा का भय? अब यार धनवा हम का जानी का भय? मने तोहार कहे का मतलब बा, हम बेच देन का? लेकिन हम तो ई बतिया नाई कहने कि तू बेच डायो है, एकर मतलब तू ही बेचो है। नाई बड़की अम्मा, ये लइके गइन है, हम वही छत पे बैठे देखत रहन। साला हमें डरे लाग रहा और सही होई गए उ बतिया। ई सार कहाँ जासूसी करत रहा? अब तू सही सही बताई दो, सही सही बताई दो झिनकू क बप्पा, ना यार तुहें हम छोड़ब नाई। अरे झिनकू क अम्मा, अरे झिनकू क अम्मा, छोड़ दियो। सुरती बीड़ी नाई रहा, यही कत्ती हम बेच दिहन है, अब ऐसन गलती नाई होई, छोड़ दियो। तुहें अबहीं परसोइया 200 रुपया दिहन, और कल्हिया 70 रुपया दिहन, परसों 80 रुपया दिहन, और आज ये 18 रुपया दिहन, उ कुल रुपयवा का भय? और तू धान लइ गयो, चार बोरा, पाँच बोरा यहाँ दुआरी पे ओसारम धरे रहन धान कि कुटाई वोका, वोका तू बेच आयो, हैं? बेच के कर्यो रुपयवा का तू? अरे झिनकू क अम्मा, छोड़ दियो, छोड़ दियो, अब नाई बेचब। कान पकड़ित बाटी, अब नाई बेचब, ऐसन गलती नाई होई झिनकू क अम्मा। जाए दो जीजी, छोड़ दियो, जाए दियो। अब बेच दिहिन तो का करबू, जाए दियो। जाओ तू बनवारी भैया, यस हयो तू, हम नाई जानत रहन मर्दे कि तू यह मेर के बाट्यो। जा, धिक्कार बा तोहरे जिए पे, लानत बाय। एतना हट्टा कट्ठा बाट्यो, जाए कहूँ काम धंधा कइके मेहनत कमाए के, पैसा कमाए के चाही। चोरी करे में परक गा हो, जा मर्दे, तोहरे संघरी तो रहब बेकार बाय, हमरो इज्जत पानी कचड़ा कइ दियबो। का रे सारे कलुआ, जब तोका कहे रहेन हम कि बेचब तो तोर हिस्सवा दइ देब, तो सारे आग लगावे का करे ते मोटकी से कहि दिहे। देखो बड़के बप्पा, तू बेचतेउ जब 500 रुपया के, तो मैं हमें 10 रुपया देतेउ, और बड़की अम्मा हमें 100 रुपया दइ दिहिन, यही नाते बताइ दिहिन कि तू लतियाई जाओ। बहुत सारे कमीना है तैं, मानि गएन सारे तोका, जौन ते सारे कहे ले ना, वका पूरा करे ले। तो भैया, संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है, वाह तीनों जिज्जी, बहुत बढ़िया साड़ी है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी संगीता मिश्रा जी, बहुत बहुत धन्यवाद। संगीता मिश्रा जी ने दोबारा कमेंट किया हुआ है, कल्लू भैया और फुलगेना, क्या गाना गाते हो आप लोग, गा रहे हो, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। दिलदार अहमद जी ने कमेंट किया है, सब्जी बेच रही हैं जिज्जी कल्लू की अम्मा। बहुत बहुत धन्यवाद भैया कमेंट करे करती। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है फैजाबाद से, दखिनाहा जिज्जी कल्लू के स्टाइल में आवाज दो, तभी सब्जी खरीदने आएंगे सब लोग। बहुत बहुत धन्यवाद भैया, वेरी गुड वीडियो, बहुत बहुत धन्यवाद आपके कमेंट करे करती। विकास कुमार जी ने कमेंट किया है, सुपरहिट वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। प्रशांत त्रिपाठी जी ने कमेंट किया है, मस्त वीडियो बड़की जिज्जी, आप लोग मेरे घर कब आ रही हैं? बहुत बहुत धन्यवाद भैया कमेंट करे करती। श्रुति त्रिपाठी जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो जिज्जी, आप लोग हमारे घर आइए। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। मंजू त्रिपाठी जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। अमरावती जी ने कमेंट किया है, मोटका दीदी तुम्हारा वीडियो हमें बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी। कादिर शेख जी ने कमेंट किया है, बहुत अच्छा किया दखिनाहा ने जो दुकान खोल लिया। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मस्त वीडियो, बहुत बहुत धन्यवाद आपका। दयाराम लुधियाना से कमेंट करते हैं, वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको। आराध्या और बाहुबली जी ने कमेंट किया है अलीपुर से, गोंडा से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको, वेरी नाइस वीडियो लिखते हैं। बहुत बहुत धन्यवाद आप लोगों को कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने कमेंट किया, हैप्पी दीपावली जिज्जी, गोंडा से अर्चना पांडे। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। राहुल दुबे जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको। मीरा श्रीवास्तव जी ने बाराबंकी से कमेंट किया, हैप्पी दीपावली। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। संतोष कुमार गुप्ता जी ने कमेंट किया है पटना से, वाह क्या बात है कल्लू, बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। बबलू गुप्ता जी ने कमेंट किया है, मोटका जिज्जी दीपावली की शुभकामनाएं। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको। अर्चना पांडे जी ने गोंडा से कमेंट किया है, कल्लू भैया मैं पैसा भेज दूंगी, फुलगेना के मम्मी को भी साड़ी लेकर दे आओ, हैप्पी दीपावली। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। तो भैया आप लोग के बहुत बहुत धन्यवाद कमेंट करे कत्ती। इतना कमेंट आप लोग कइ दिया जात है कि हमार दिल खुश होइ जात है, गदगद होइ जात है। और आप लोग के हम सदा आभारी रहब। बहुत बहुत धन्यवाद आपको। भैया दूज दीपावली की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। और आरके टच कार्टून को ऐसे प्यार दुलार आशीर्वाद बना के रखिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।